फेल जिन हुआ, चाहे साला 10 नंबर पाया चले। बाबू, पेपरवा तो होइ देबा। अरे सारे, मतलब तगड़ा नंबर के चक्कर में फेल जिन होइ जाए। राशन बेच दे है? नाहीं बाबू, राशन नाहीं मिला है। अबे काहे राशन नाहीं मिला बे? जब गए कोटेदार बंद कइ देहन, कहेन 2 दिन बाद देबे। अबे कोटेदार हमसे खुदे सूचना देन है कि राशन मिला था। एक त कोटेदरवा निपोरिया एतना हरामी बा कि 4 दिन पहिले मनई कहत बताए दी कोटा मिलत। अब ससुर हमें जौने दिना अंतिम दिन आए, वही दिन बतान कोटा मिलत। यह साला जानत ह कि हमार फिंगर जल्दी नाहीं लागत, एकरे कोटवा में लग जाते आग सारे तबऊ। बेटी। का बाबू, कहाँ जात है? कतऊ ना बे। यार, साइकिल उठाए के चल देबा, कतौ बुढ़िया उढ़िया फंसाए है का? तू सारे सबेरे सबेरे उल्टा सीधा बात करबा? जात है कोटा ले। कोटा ले जात है? और तोहे का दिखात है? रहत बाबू, तो हम लेत आउब कोटा ने। अच्छा बेटवा, इतना दिना तोहे भेजत है बेटवा, जा कोटा लेत आवा। तो कहबा, "नाहीं बाबू, हम काहे जाए?" आज साले अपने आप मांगत है। बाबू, अब तू बुढ़ा गया, हम के जाए, हम ही लेत आई। अब तोका का दिक्कत देई अब? अच्छा बेटवा, इतना समझदार होइ गया का तू? बाबू, अब धीरे धीरे समझदार होत है ना अब। समझदार ना होता सारे, तू और बुड़बक होता है जितना सियान होता है। नाहीं बाबू, सही में दा, हम जात है लेके आउब कोटा दा। हाँ, तो लंठाई जिन करे मा। बाबू, का लंठाई? सही से तौलावे के रहत बस ने। हाँ, तो कायदे से कोटा लेके चला, नाहीं सरऊ कहा कि घरे लियाओ, जगह दुकान पर ले जाए, बेच के पैसा लेके फरार होइ जाए। नाहीं बाबू, बेचब न। हाँ, तो कोटा बेचान तो गाड़ी चमड़ा निकोल ले मार के। पूरा लेके आउब बाबू। चिनिये बेच देबे का बाबू? देखा सारे के। का लिलबा सरऊ, चिनिया बेच देबा, चाहिए न पीबा। अच्छा रहत बाबू, लेत आउब ना, जात है। सब कुछ लेके आए? अरे सब लेके आउब बाबू। जा ठीक बा। अरे पैसा के बा धनी कमजोरिया, एही से बाटे बलम तोहर दूरिया, नाही गढ़ौते नथुनिया ना। पैसा के बा धनी कमजोरिया, एही से बाटे बलम तोहर दूरिया, नाही गढ़ौते नथुनिया ना। लेकिन सरवा यार, हम नोचत नोचत दुई बेसक छीमी नोच जाए। बेटवा साला भाई कोटा लेके ना आई आए। हमारी लागत सार कहूँ लफंगाई करत हो चार लवंडा मिल के। कतौ सोरहा ना आई, आज इनका निहुराल चापब दुआरे ससुर के। आवे ये। का यार भैया, मतलब मोहना से नाहीं बोल सकता का? डेरवाई धई दे है। अउ बतावा भैया, कहाँ जात है? कहाँ जात है यार, गवा रहे कोटा ले। हाँ। सरवा, एक बहुत बड़ी गड़बड़ होइ गया यार। कैसन गड़बड़ होइ गई भैया? बहुत बड़ी गड़बड़ होइ गई। अरे बतौबा कैसन गड़बड़ होइ गई? का बताई, गवा रहे कोटा ले। हाँ। वहीं दूर से लड़की आए रहन कोटा ले। हाँ। अब कोटेदार कहेन साइन कइ दे। हाँ। इंग्लिश में हम साइन कइ दे। अच्छा। उ लड़किया एकाएक पटकत बा, उ एकाएक पटकत बा। इतनी में होई कि झगड़ा भाई बहुत चौचक। हाँ। ओकरे बाद एक बार पटक देस कोटेदार के ऊपर, कोटेदार भक्क से पाद देन यार। हाँ। तुरंतै बेहोश होइ गएन। अरे बाप रे। अरे लइके भागेन कोटेदार के अस्पताल में। अच्छा भैया, कौन बतिया रही हो? अरे यार, बतिया ई रहा न कि उ कहत बाटे हम इनसे शादी करब, उ कहत हम इनसे शादी करब, उही में झगड़ा कइ लिहिन। तब से भरन ते कई वाली कई लड़ाई देस देवली में ओकर मुड़वा फूट गया बा। अरे बाप रे बाप। ओकर बाबू चला गए थाने में यार, हमार त गांड फटी भाई, पीछे साइकिल ले नहीं निकल ले। हमार बाबू जान जाए तो यार बहुत हमका कुछ ही यार। भाई बताया दिन, हम जात है यार। हाँ चला ठीक बा भैया, जा आराम से जाए, हड़बड़ा ना, बताओ जा। अरे यार, बाबुओ हमरे ही हैं, अगर जान जाई सरवा कुछ कई काई बाटे, हमका कुटबो करही। एक तो हमार कल पेपर है। हे लवंडी, हे, हियाँ आओ। का बे, जवन तोका जात जात हरके रहे, उहइ कइ के आया है, राशन बेच दे है? नाहीं बाबू, राशन नाहीं मिला है। अबे काहे राशन नाहीं मिला बे? जब गए कोटेदार बंद कइ देहन, कहेन 2 दिन बाद देबे। अबे कोटेदार हमसे खुदइ सूचना देन है कि राशन मिलता, तब से तू गया राशन बंद होइ गया। बाबू, जैसे हम गए, कहत ही ना, बंद कइ गएन, कहत हन जात ही बराते। तब का हमका बताइ देहन यार, कोटा मिलता। बहुत सरवा कोटेदरवो हरामी बे। अबहीं हम ग होइत ते आवत आवत थक ग होइत। चला बढ़िया बाबू, हम गवा रहे जना। चल ठीक बा, वैसे भी तोर पेपर आइ गवा, कल हवाई, पढ़बे कुछ कि नाहीं? देखा, अब ना सार बोले। हाँ बाबू, पेपर त है कल। हाँ, एका जिन खाया, ना त हगई पोकई लगबे, जो मार चल मड़हिम ते पढ़, हम आवत है। चल, चल। चल पढ़ जिन देख, जा। हिंदी के पेपर रहन, कैसो निपटाए देहे रहे। गणित वाला हमरे कुछ समझे में नाहीं आउतइ। का पढ़ी? पादे प्रदूषण पढ़ लेई का? शाबाश बेटा। लेकिन हमार दोस्तन कहत रहन, "ई त अउबे नाहीं करतइ।" ई गुणनखंड बटे, अरे, एका नाहीं, मतलब, ई त अउ नाहीं समझ में आए। एसे अच्छा निपोरमिति पढ़ लेई। का बेटवा? हाँ बाबू। कुछ समझ में आवत है कि नाहीं? हाँ बाबू, आवत बाटे समझ में। यार, लेकिन तगड़ा नंबर लिया है एकदम। हाँ बाबू, एकदम तगड़ा नंबर लिया भाई। देखे सार, नाहीं लड्डू लेता दो तीन ठे। बाबू, पेपरवा थोइ देबा। अरे सारे, मतलब तगड़ा नंबर के चक्कर में फेल जिन होइ जाए। नाहीं बाबू, फेल थोड़ी होबे, पढ़ी थ रात भर, तू फेल होई भी दे। उ तो हम जानत है सरऊ, तू का पढ़त है। अगर फेल भया त ही अरिया बगलिया बहुत हंसी सरऊ। फेल ना होबे यार बाबू। फेल जिन हुआ, चाहे साला 10 नंबर पाया चले। हाँ। वैसे आज तोर हम सोचत ही ना। हाँ। उ का ओका कहत है, ए सरवा ध्यान ना आवता। टेस्ट लइ ली का? बाबू, टेस्ट ले का जरूरत बाटे? ये पेपर है, सीधे पेपर में दइ देब ने। नाही बेटवा, इहो समझे चाही तोहरे कुछ आवत बा कि नाई। बाबू, बिना आए न हम पेपर देत हई। चल मान ले, एक सैंपल सवाल तोरे लिए। हाँ। तोरे पास तीन ठे रोटी रही। हाँ। और एक कटोरी सब्जी रही। हाँ। अब तै तीनों रोटी खाई ना आए, तोरे लगे का बचा? बाबू, एकदम सिंपल है, वह एक कटोरी सब्जी बचा। एक कटोरी सब्जी बचा, कितबिया दे। हाँ, यही यहाँ सब्जी देखे सरऊ। और मान ले, इतना तो गलत सवाल बताए ना, बोल। हाँ। अब एक सवाल और बा। मान ले, बड़ा तालाब रहा। हाँ। ने, ओमे पाँच ठे मछली रही। हाँ। एक मछली मर गई। कौन मछली रही बाबू? रोहू, रांग, सौरी? एका साले ज्यादा ध्यान दे तू। चलिही वहाँ खाबू का चल के? पहले सुन, मान ले जब एक मछली मर गई, हाँ। त कै ठे बची? चार ठे बची बाबू, एक ही मर गए थे। चार ठे बचा? कैसे चार ठे बचा बे? ए बाबू, एक ही मर जाए, चार ही बचे ना, पाँच रही। मछलिया साले हूँ तालाबो में रही ने, मछली ना कहबे तई। तई मान ले, मछली मार के खात ने, मतलब बनावत है, मरिन जात ने। हाँ। त बगलिया वाला का कहत है, हमरे खी मछली बनी बा, कि कहत है, हमरे खी मछली नाई बनी बा? का कहत है? यार बाबू, तोहार सवाल हमरे समझ में नाई आवत है। हमारी लागत ने, तू ऐसे मरबा, हमार पैसवा सारे पानी के नाई बहाई देबा। लागत पास न होई पउबा सारे तू। लाल चुआ दे।